जब तक माई बाबू जिंदा रहेन, माई बाबू के सोच रहा कि हम अपने बिटिया के पढ़ाई लिखाई के एसडीएम बनाई, लेकिन माई बाबू त मरि गएन एसडीएम बनावे से पहिले। और जब से घरे में एक ही भौजाई आई बाइन, भाई के त कान भर भर के एकदम धई दिए हईन कि ननद के शादी कई दा, जाए अपने ससुराल, वहीं पढ़ाई लिखाई करें, एसडीएम बने। बतावा, एसडीएम बन जाबे तो कम से कम माई बाप का तो सपना पूरा हो जाए। माई बाबू मर गए, तेसी का मतलब? कहीं भी उन लोग के आत्मा रहे, कम से कम पढ़ लिख के एसडीएम बनब, उन लोग के आत्मा के तो शांति मिले। माई बाबू हमार बहुत पैसा हमरे पढ़ाई में लगाई दिहन, यहाँ तक खेत भी बेच दिहन। वही खातिर भौजी हमार जलत रहत हिन कि सब पैसा इन्हीं के पढ़ाई में लागत या। भाई तो हमार ठीक ही रहा, लेकिन जब से भाभी आइन तब से भाइयो बदल गवा बा। जौन भौजी कही वही भैया बोली। अब का करी हम, हम तो एकदम ऊब गए है। हे भगवान, देवी माई, हमार सुन लेतू, हमका जल्दी से एसडीएम बनाए देतू। इतना पढ़ाई लिखाई हम किए, केथो में नाई कमजोर बाई, फिर हमार सोच काहे नाई पूरा होतिया? हम एकदम ना ऊब चुकी है, हम कहाँ चली जाई, एकदम दिमाग कंटाली गवा बाटे। भगवान, हम जौन दिन एसडीएम बन जाब ना, जनता के हम इतना खुश कई देबई, जौन दहेज के नाते बहू बेटी के ऊपर इतना जुल्म होतिया और दहेज के खातिर जलाए देत है, मार देत है ना, हम ऐसा ना होए देबई। हम सब चीज के रोक लगाए देबई। अब बतावा, जौने माई बाबू के पैसा ना रहत, का उनका बिटिया वैसे पड़ी रही, शादी बियाह ना होए? अब शादी बियाह हो जाए त शादी से पहिले ससुराल वाले का बात करे रहत हैं, शादी नजदीक आ जात हा त कुछ मुँह खोलत हैं कि हमका ई चाहे ऊ चाहे, नाय बा त भैया हम बियाह ना करबई। एक लड़की हमहू है कि जौन उ दुख हम समझ सकित हैं। एक औरत के दुख एक औरत ही समझ सकत ही। हमका त माई बाबू के सपना पूरा करे के बा। जब तक हम एसडीएम न बनब तब तक त हम अपन शादी ना करब, पहली बात, चाहे जवन हो जाए। ई भौजी हमार ना आधा हमार दिमगवा त खाई ले जात है, कच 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 कई के। काउ बताई, हम अपने पढ़ाई में ध्यान देई जा, भाड़े में चली जा, लेकिन हमका एसडीएम बने के बा। ए इशिता, इशिता। हाँ बुआ। बेटा, पानी दे दा। लेके आवा थारी। लेके आवा। ला बुआ, मम्मी स्प्राइट ले आए हैं, पी ले। अब हम स्प्राइट पी ली, अब तोहार अम्मी तोहका धक झोटियावे लगे, तब का होए? अरे हमार मम्मी कही ना, पानी मत दे, जा स्प्राइट दे दे, पी ले। तोहार अम्मी कैसे हमरे बारे में इतना सोचे लगी, हमका बिना स्प्राइट भेज दी। पी ले बुआ। नाई बिट्टी, तू जा पानी लेके आ, हम स्प्राइट ना पियब, बे झगड़ा करे लगी है। सुबेरे से खाना नाई खाए हो। बेटा, आज हमका ना बहुत पढ़ाई करे के रहा। सुबह सुबह तोहरा अम्मी जगा दी, काम करा, ऊ काम करा, काम में बिजी होई गए। आज तो हम अभी के ना अपन कॉपी कलम खोलत ही है। बुआ, तू काम मत करा करा, तू पढ़ा। एसडीएम बन जाबू, त हमहू तोहार देखी देखा, हमहू खूब मन लगा के पढ़ब, हमहू एसडीएम बन जाब। हाँ बेटा, हम तोहका एसडीएम अगर हम बन जाब ना, हम तोहका अपने पैसा के पढ़ाई लिखाई, वो तोहका एसडीएम बनाइब, ठीक बा? लेकिन ई तहार जैसे तोहार सोच बा, ऐसे तोहरे मम्मी के सोच रहा है, त कितना आगे जा। मम्मी के सोच नहीं बा, त मत रहा है। हाँ, तहार देखी देखा हमहू पढ़ब। देखा, हमार भतीजिन एकदम हमरे भाई के ऊपर गई बा। मतलब ये जौन हमरे भाई के, हमार भाई इतना निर्छल बा, जौन सोचत है अच्छा सोचत है, वैसे ही बिटिया बाटे। लेकिन ये हमार भौजाई नारद पता न कहाँ छछुंदर से आई गई। ठीक बा बेटा, तू अच्छे से पढ़ाई करा, जब हम हो जाब ना एसडीएम, हम तोहका खुद अपने पैसा से पढ़ाई लिखाई हमहू पढ़ाई करब। आज से पढ़ाई करबो? चला ठीक बा, पक्का? पक्का। प्रॉमिस? प्रॉमिस। ठीक। बहुत ठंडा बा बेटो। स्प्राइट है ना, ठंडा रहबे करे। ऐसे करे ना, एक थरिया में हमका पानी चाहे। वो ठंडा बा ना? अब ले जा, इतना धइदा, का पता तोहरा अम्मी ना आवे, चिल्लाई लगी है। आई रहा ना मम्मी, फ्रिजिया में रख दे रहे हैं, कल ही ना बुआ पढ़ रहा था, तब से रख दे, ठंडा हो जाए और ठंडा हो जाए। ठीक बा, ले जा फ्रिज में रखिया, रख के आओ, ठीक है? छोड़ के जतन से रखे रहे, तब कुल मारे से घुन लग गवा। आई देखा, इतना लूहा, तनी तनी से इतना मजे से रखे रहे, सोचे बोए दे, मजे खो जाए। हम तोसे एक बात पूछे आए रहे। तहार नंदियो हमेशा पढ़त रहथिन। कुछ बनबो करिहे कि बस हमेशा पढ़ते ही रहथिन? अरे जानतू ना छोटका, आजकल के लड़की जब मोबाइल से खाली पाई है तब ना टिपटिपाई के। तू काम धंधा करवावा करा, पता नहीं का। जा देखा, हेलो हेलो, हुआँ देखा कोने अतरे संडासी जात रही तब वो हेलो I हैं। काम धंधा खूब करवाइत है, लेकिन छछुन्नर भइले जाई, भाई के जाई है अपने। हम कहत हई ना, हाँ। तू अपने नंद से शादी कर दे, जैसे हम सब हई ऐश करत हई, तो तू ऐश करबू। और पढ़ के का कर पइहे, जब देखा तब फोन में लगी रहत ही। सही कहत हऊ हो, हम कह दे बिया ना, आज बुढ़ा जाए, हम खिया ना पाई। तबे कहत हई शादी कर जा, छुटकारा मिल जाए। और जौन तारे के बिटिया बा, बहुत आग लगावत है, ये बतिया हुआ, ये बतिया हुआ करत है हमेशा। और जौन तोर चट्ठ बा? हमार नाई करते ना। अब बताई, अब जब हमसे बतलात है, सुनो तो कतौ जाके डाल दे। तब ना देखी सीढ़ी पे बैठ के बतलात रहे, कहा है कि अरे हाँ मम्मी कहीं जा दइया और ठंडा स्प्राइट। उ गई स्प्राइट यो दइया है? हाँ, अगर मम्मी फ्रिज में रखे रहे। हरदम वो बुए के अपने पक्ष लेत है, कबो महतारी बाप के ना आए। संडासी जात रही ना। हाँ। फोनवा में, "हेलो, हाँ, रुको, संडासी चल रही।" तब धीरे धीरे बोला, शायद मेरे माँ भौजी सुन ली तब बतला। अरे भाई, हम कबो सुन ना, कोनो टाइम से बतलात हई। चला, दिखावा। चला। उनका रजिए हम खोल दे, हाँ, चला। जान जाता है। चला। अब भैया के बताई दो। मामी, हम दिन भर पढ़ाई करत रही था, तौने पे अब ऐसे आ जाता जैसे तोहार फोन है, केहू फोन है, हाल चाल करे लगी था, तो हाँ, भौजी हमार सोचत ही ना, अंते बतिया, वो भाई इस फोन में दाग दे रे, तो हे अंते देखा, हे देखा, हे बतियात हैं, देख ले, देख ले भाई, देख ले, हे या, हे या। का हो, तू पढ़त हुई है? मुँहे बोलत हईन, भौजी बोलत हईन, मामी। के हौ तनी दस फोनवा? ठीक मामी, भाई बतियात हईन। मामी रही तो दिखाई देना। हाँ। त बतियात ही है त का हाल चाल ना केहू से करी, रिश्तेदारी से भाई, हाल चाल ना करी। देखावली, अरे दिखाई दे, तार दो जने बैठे हाँ, नहीं, रुका था। आई है। कैसन हो तू सबसे फोन से बतिया तू सबसे? कैसी बतियाने है, मामी फोन रहा। राम मामी के। जहाँ जाबू तहाँ, हेलो, हाँ, हेलो, हाँ, बस ये लगा बा। भौजी, तू कम ही बोला करा, ठीक बा? जब हमार भाई ना हमरे ऊपर आवाज उठावत ना, तू बड़की माई जिन बन जावा करा। तबे, तबे भाई ना उठावत बाटे आवाज, तबे नकिए काटे एक दिन। कौन नकिए काटे? पढ़ाई लिखाई करते ही नाक कटा में, जैसे तू सभी हऊ का? ऐसे कटाई के आई हऊ का? हाँ, लिख ले हैं, बस पढ़त है। हाँ, चली जा हमरे लगे से। हम चली ना जाबे, चल दुआर बटोरा और बर्तन सर्तन रख के कुल माजा, हम जाते सोवई। और आज हमार तबीयत बहुत खराब बा। जा आवत है। हाँ, हम जाते ही है, तोरे लेके रुके। ये है बिना महतारी बाप के घर, यही है। अगर आज माई बाप होते ना, जवन इतना चोचला चलावत ही, टपर टपर सुनाई चली गई ना, इतने माई बाप ना उनकर मोहना धई पकड़ लिए होते। बताओ, अपने माई बाप के इतने दुलरैतिन बिटिया रे, माई बाप हमार कबो महतारी हमार नाई कहेस, "बिटिया तू खाना बनाई ले।" फिर भी जब से हमार महतारी मरी ना, तब से हम पूरा काम करी थे। लेकिन ई भौजाई हमार ना, पता नहीं एकर माई बाप का संस्कार दिए हैं। जाई दे, कोनो बात नहीं बा, चलते ही हम काम कर लेबे। काम करे से हमार जांगर थोड़ो खिया जाए, हमार पढ़ाई थोड़ो कम हो जाए। कामो कर लेब हम, पढ़ाइयो कर लेब, कुल कर लेब। स्प्राइट रखे रहे फ्रिज में, दखनी कहाँ चला गवा। हमका लागत उहे करता बोए लड़की के हमरे। इस्ता, हे इस्ता। अरे हाँ मम्मी, हाँ। पानी के तई बैठ दे। कहाँ गई स्प्राइट? के का देहु है? स्प्राइट मम्मी बुआ के दे दे रहे। काहे दे रहे बुआ के? बुआ हमें, बुआ एसडीएम बन जाइए, मैं पढ़ाइए, बुआ दे रहे। बड़का एसडीएम बनी है। और तब किस डांटा था बुआ? अब तू चले घरे में। नाही, कोनो चीज ना देख बाटे उनका। हम बुआ के देब। कैसे देबू? ये देखो, बुआ ही पिए हैं, क्यों ना पिए बा, तोरे घरे खइने। अब किस दे उनका देते स्प्राइट, स्प्राइट चाहे जौन चीज रहे, हमार केहू मत देवा करना, तो वो काट के से ना फेंक देबै। नहीं, हम चलते कुल बुआ के बताई, हमें बुआ इतना पढ़ावत लिखाई है ना, जब बड़ी होई के एसडीएम बन जाओ ना, तब कहबू। अब उन्हें पढ़ लिख पाते ना, तो का पढ़ाई है? हम बहुत पढ़ लेब। तो ज्यादा बोलबे? हम पापा को बता दे। काहे पापा को बता, काहे पापा को बताओबे? पापा, पापा, पापा कहना तू बुआ के संगे पढ़ू लिखू। हाँ, तू पढ़ा लिखा कर, हरदम दिन भर नहीं लगे बैठी रहबू। अरे मम्मी, कुछ समझा करा, बुआ सुबेरे से चाय नाश्ता नहीं करे, बस पढ़ाई में कुल दिमाग लगाए हैं। तू काहे डांटा तू? क्यों काहे उनको पढ़ाई में दिमाग लगावा? तू चला घरे में से पहले। सुना, जब बुआ एसडीएम बन जाइए, पैसवा तोहरे सबके पास आए। हम बतावत है ना, उनकरे लेके ना जाइब, उनकर शादी बियाह करब, हम इनके सटाई बनाऊ के। हम तो जाओ। कैसे जाबू? जाऊंगा ससुरे भेज दे, मुँह पड़ी रहू। मम्मी, तू काहे इतना डांटत हो बुआ के? वही लागू हबे करी। कुल बुआ खाना पीना, बर्तन सर्तन कुल बुआ करते हैं, केथा बिन बुआ के ससुरे भेजबू, केथा बिन ऐसे बोलत ई नाय करी कबो भौजी जरी। अरे तनी भौजी का भुआ का नाय, जो तई हाथ गोड़ धोए के खाना खो, और फिर कतौ जाए नाय, जो पहले उठ यहाँ से। आई हैं। आवत है अब भाई। हाँ, जा। ये भौजाई हमार न जीव काल बा, यही काम करी त अच्छी है, ना काम करब खराब है। जाए जा कामो करब, पढ़ाइयो कइलो, कोनो बात नहीं।